दारू पिए के यार, पैसा वैसा ना यार, का बताई, गरीबी में इतना आटा गील होइ गया बा, सारा आटा झुराता है, इतना गील होइ गया बा। 4 दिन घामे फैलाए रहे, भगवान बरसत है, घाम होत ना, नहीं तो कहाँ से आटा झुराए, कहाँ से गरीबी जाए। अब का करी यार, दारू वारू पिए के पैसा ना, सरवा लागत किडनी उडनी का बेचे के परे। दुइ किडनी बा, सोचत है एक के बेच दे तो एक खौरे से काम चलाए तब तक। बच्चा, पहाड़ा सुना बच्चा, तो गिनती बढ़ावा। 10, 20, 100, 500, 1 लाख 10 हजार, 5 लाख, 3 लाख, होइ गया 50 लाख। अच्छा बच्चा। हाँ। पढ़ाई जात है तो का करत है तू? माल पटाई थी। माल पटावत है? हाँ। कैसे पटाए रहा? बोलो तुम क्या लोगे राजा, लमका पियोगे या फिर गोलका? संतोष भाई यार, चलता यार, किडनी एक बेच लेता यार, निकरवा के जानता है, दारू पिए के पैसा ना यार। का हमारे किडनी में का रहे? अरे किडनी की जगह दो बैटरी लगवा दी, अपना काम करे बैटरी यार, किडनी बेच के यार दारू पिए जाए, आईफोन ले जाए, कुछ बा ना यार, खर्चा पानी समझा करे। मतलब बैटरी से जी जाबे? हाँ, बैटरी दो लगवा दे, वन साइड एक साइड एक किडनी रहबे करे, वन साइड दो बैटरी लगवा दे, चलत रहे हरदम। अच्छा। हाँ, चलो ठीक बा, तब कौन दिक्कत? हाँ। का पढ़ा था? माल पटाई खाली। ये सारी माल पटावत है, इतना बड़ा है? हाँ। कितनी बड़ी उ बाटे? इतनी बड़ी। उतना बड़ी बा? हाँ। कैसे करा था? ऐसे, ऐसे। सारे ऐसे, ऐसे मार खा था? गब्बर, गब्बर के सामने कुत्तो नाचते नहीं, खाली कुकुरिया नाचती है। झियें, झियें। ये कुकुरिया है ना, इसके ना मार मार के ना, झियें, झियें। अरे बोलो तुम क्या लोगे राजा, लमका लोगे या फिर गोलका? आज गब्बर गइहैं और बसंती बंदूकी के ई जौन बिल देखत हा, यही बिली में, बंदूकी के बिली में आज बसंती नचिहैं। और इच्चो गड़बड़ नाचिन ना, तहाँ ऐसे ढिचके, ढिचके उड़ा देब, तुरंत ऊपर चली जइहैं। बसंती, इन कुत्तों के सामने कभी मत नाचना, नहीं तो तुम्हारे गांड में गोली दाग देंगे। या ढिचके, ढिचके, ढिचके। दागा क्यों नहीं बे? लगता है इसमें गोली खत्म हो गए है। या ढिचके, ढिचके। देखिए भाई, ये बंदा कुछ बोल रहा है, तो ध्यान से सुनिएगा क्या बोल रहा है। बोलो भाई। मेरा नाम मेरा बाप जी नहीं जानता है। तो इनका बोलने का मतलब है कि इनका नाम इनके बाप नहीं जानते हैं। तो देखिए भाई, इनके बाप इसका नाम नहीं जानते हैं। भाई अपने बारे में कुछ बताना चाहते हैं तो सुनिएगा जरूर। मेरा नाम खाड़ू वीर है भाई, मेरा नाम खाड़ू वीर है भाई। मैं मार मार के उखाड़ देता हूँ पूरा। यानी कि मार मार के उखाड़ के बात हो। ये क्या कर रहे हो भाई? जरा नीचे करो। ये कैसे भीग गया है? भाई भीग नहीं गया है, पसीना हो रहा है, पसीना हो रहा है वहाँ पे। हाँ, पसीना हो रहा है। धूप हो गया, बेटा। देखिए गाइस, हम लोग कॉमेडी वीडियो बना रहे थे, तो ये आशीष जी हैं और मेरा नाम तो आप लोगों को पता ही होगा। तो देखिए गाइस, अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन घंटी ज़रूर दबाएं, ताकि नया वीडियो आप तक तुरंत पहुंचे। तो ऐसे ही वीडियो आता रहेगा, तब तक के लिए धन्यवाद।